झगरुआ कुल काम खराब कइ दिहिस। झगरुआ नाई खराब। जानो जोर से कि जो ये हमरे गाँव में करे हे? का हुआ? कैस मुँह बनाए बैठी है तू? का करी, इतना दिन से तुका कहत हई चला अयोध्या घुमाए लावा, लेकिन तू हमका अयोध्या ना घुमावत है। तू उन्हीं झगड़ू मंगड़ू के पीछे उन्हीं के अगोरत है, उनका झगड़ू मंगड़ू ना अगोरा। हाँ, सही कहत है। वो सब पुरनिया मनई हाथक मरीज है। हाँ, जइहें ना, घबरात है। हाँ, गाड़ी में बैठे डरात है, उनके सबके आवत चक्कर। समझ गए तोर बात। अच्छा, घबरा ना, हम गाड़ी मंगा लेती। हाँ, ठीक बा, गाड़ी मंगा ला। और कौन गाड़ी बैठबी? ट्रैक्टरे बैठबी कि मारुति बैठबी? अरे, ट्रैक्टर पे के बैठ के जाए? मारुति बुक करा, मारुति। मारुति? हाँ। चल, ठीक बा, हम गाड़ी तय कर दिया ना, ठीक बा? खुश? ठीक बा। चलत ही भैया ससुरारी, अब बा प्रीत भोज, अब होए हुआँ ऑर्केस्ट्रा के। हे दादा, जय राम। जय राम, जय राम। का हो? का हो दादा? कब दोनों परानी यार बैठ के एकदम मार कूस के चौवन खा लड़त है। अरे दादा, भैया जवान है तब कब करब? बात सही कहत है। हम जात ही ससुरारी। दादा, लेकिन हीरो पूरा लागत है। का यार हीरो लागत है? मजाक ना करत है। ऑर्केस्ट्रा के नाच बा ना? हाँ। हाँ। अच्छा। अरे बहुत बढ़िया नाच आवत बा ऑर्केस्ट्रा के। बहुत बढ़िया बढ़िया तब तो आवत है ना दादा। चली ना तो यार, देर हो जाए। हियाँ आवा तो तू। का हो? ऑर्केस्ट्रा के नाम सुन लिहा, तोहरे मन में खूब लड्डू फूटत बा। जब ऑर्केस्ट्रा में गया ना, तो हाथ गोड़ तोहार बटोर के धइ दिए बेका, तू जान लिहा। अरे यार, तू काहे इतना गरमान हो? हमें मामा के लड़का बड़ा है, वहीं जात है कि वहाँ ऑर्केस्ट्रा देखे जाब हम? हाँ, मामा के लड़का के लगे भले चला जाए, लेकिन ऑर्केस्ट्रा में ना जाए के चाही, हम सुने के ना चाही। ठीक बा, हम संझा के बोलाए, संझा के वहीं जाब। हाँ। बतावत हो कहानी का। जानी हो। हाँ, आज तो बतावा। बड़ी गर्मी बा और बिहान धनवा भरे के बा। हाँ, लेकिन हाँ। एक बात ई बा कि बिहान सहिना बने के चाही, जान लिहू। चला ठीक बा, वहीं से पतोह नोच लाऊ। अरे हाँ, वही गंगा रमवा खिया फिर लइके आवा, तब की लाए रहू, मान पाता खवाए दिहू, दिन भर कोठी में मूड़ा डारे पड़ा रहे। अब संझा के जब आयन तो जौन बा भैया होइ गया। एक दाईं जौन होइ गए, होइ गए, बहुत ज्यादा मुँह ना निपोरा। चली, हमें बहुत देर होत बा। सार हमरे कब्बे से फोने फोन लगावत है। अब ऑर्केस्ट्रा वालन के तंबू उम्बू के व्यवस्था हमें इनके करे के बा। अब ना जल्दी पहुँचब तो दिक्कत होइ जाए। हे झगड़ू दादा, हे, हे। जय राम जी की। जय राम, जय राम, का हो? अरे यार, आज तो बड़ा चौचक लागत है हो, दुल्हा यस बन के जात है। अरे यार, तो भैया ससुरारी जात है यार। हाँ। ससुरारी जात है? हाँ। अरे ती चप्पलवा राजू सब गोड़वन पहिरत, तू जौन बा, ये हमें डंडवन कस लपेटे जात है। समझे ना एकर मतलब? नहीं। अरे तो यार, अब एका पहिर के जो जाब, हाँ। तो घिस ना जाए? ओ, ई जौने घिसे में एकरे मारा जात है। हाँ, इतनी दूर गंदा हो सकत है। और जब माँ ससुरिया नचाब भैया, तो वही पहिर लिया। और दादा, ई कुर्तवा? अरे यार, कुर्तवा वही मारा कन्हवा धरे है, ना तो गंदा हो जाए। अच्छा। जब ससुरारी के नजदीके पहुँचब, तब वहीं पहिर के जाब बढ़िया, मोछ धार लगाए। ससुरारी, ससुरारी करत है, के ससुरारी हो? अरे भैया, हमरे ससुरिया में ना, हाँ। प्रीत भोज बा। हाँ। और वहीं ऑर्केस्ट्रा होए, ऑर्केस्ट्रा। पूरा हो बा। अरे, बहुत गजब का ऑर्केस्ट्रा होता। हाँ। अरे, मजा आ जाए। थोड़ी ये पैसा वैसा कम बा, और ना नचियो तो मेरे पैसे के पेलम पेल। कौनो बात ना दादा, तू जा। हाँ, हाँ, चलत हई। अरे, ऑर्केस्ट्रा बढ़िया आवत बा। अरे, बहुत नामी ऑर्केस्ट्रा बा, जवन जवन लड़की आवत है, मजा आ जाए। ऑर्केस्ट्रा बहुत जमे तब तो। हे, हे, हियाँ आवा हो। हाँ, का बा? का बा, तोहरे बहुत खुशी ना आया मात बा। का भे, का देख लिहू? अरे, वह जौन ऑर्केस्ट्रा के नौवा सुन लिहा, बहुत उछरत है। जाए वहाँ के ना, बताए देत है तुमका। अरे यार, हम वही जाबे न करब, हमें तोरे भैया बुलाए हैं, हमें वही का जाए बा, यानी कि सार हमरे बुलाए हैं। अब वनहु कहा न मानब तो बेकार है बा। वही का जाया, जाया, और लेकिन जौन बाटे वह ऑर्केस्ट्रा देखे ना जाया, जाए ठीक ना, ना बताए देत है। न जाब। हाँ। वही का न जाब, लेकिन हाँ। एक काम के है, 1000 रुपया दे दिहो। बा ना के जान तोरे भैया खाए पिए वाला मनई के है, का खवाए दे, का खवाए दे, तब का करब? चला ठीक बा, लेकिन जौन बाटे हम दियब तो, लेकिन वह जाए के ना, ना बस। नहीं, हाँ। ना जाब। हाँ। बाहर माछ ना जाब। हाँ, चला ठीक बा। तो चला बैठा। हाँ, बैठा। हाँ। हे चक्कू। का हो? अरे यार, झगड़ू दादा के यहाँ ससुररिया में हाँ। आज ऑर्केस्ट्रा बा। हाँ यार, वहीं कहीं गए, हमहू बताइन ऑर्केस्ट्रा बा। वही हमहू बताइन। हाँ। तो का कीन जाए, चला जाए? चला जाए यार, वही तो सोचत है हम। तो एक काम करा। हाँ। चला हम ससुरारी जाए के ताईं कहि के आवत है जौन बा। मलकिनिया से कहेन ससुरारी हम्मे जाए के बा, तोहरे भैया बलाए है। बहुत सही काम किया। 1000 रुपये उ दीस हम्मे। हाँ। हैं? अब वही चला रात बीते कटाई नुअन मुंडी। अरे, हाँ? हम अपने मेहरारू से बताए ही ना, मामा के लड़का बलाए है। हाँ। हाँ। अरे यार, तब कहाँ बा? खेतवा गए बा। हाँ। अरे यार, तब चला निकरा जाए सौकेरे, चला। ए, हाँ। कहत रहे ना, हाँ। उहौ लौंडियवा आवत बे, जौन अखिया नचावत है। पतरकी? हाँ। अरे यार, जैसे कहा थी हीरोइन लागत है। एकदम। गजब भाई, कमर हिलावत। सुने है हमार देहरा धक्का, ले धक्का। हाँ। ऐसे हुआ तो आराम दे एकदम। चली। चल। ये लो, पैसा ले ली थोड़ी कमो। हाँ, तो पैसा ले, हम कपड़ा पहिर के आवत है। हाँ, रुका। अब हे, हाँ। साइकिल अपन ले लिया, हम ही चला के ले चलब, हाँ, ठीक बा? बैठा के ले चले हम। हाँ, हाँ, चला। रुक रे। हाँ, हाँ, तू पैसा ले, हम कपड़ा पहिर के आवत है। हे बे, हे, हाँ। तैयार भए? हाँ, तैयार हो जान। चल, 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 सारे नाही तो वह झगरू दादा कहत रहे, हमें टेंट खड़ियावे के बा। हाँ, कहत तो रहे। खड़ियाए वड़ियाए के फिट के वहीं है। कहूँ यस न हुए, पतरकी नाच के चली जाए, हमरे सब न देखे तो पाई। गड़बड़ाई जाए। हाँ, चल। 2000 रुपया के जुगाड़ होइ गए बा। तो 1000 हमहू धरे ही, चल, चल। हमरे मोटकी देहे बा। चल, चल, चल। एक एक घुमाओ, एक एक घुमाओ। देख ले, तोर मेहररुआ आवत तो नहीं ना? अरे बहुत। आओ, आओ, जल्दी आओ, सुन। आओ, यहीं बैठाई। बैठाओ लख ना। बैठाओ, ऐसे बैठ लिया। हाँ, बैठ, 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 बैठ। अरे, अरे, गिराऊ ना, हम साइकिल बहुत चलाए हैं। हाँ, हाँ, चल। हाँ, तो मामा वामा के सब भले हैं? हाँ, मामा भले है, मामी बहुत बढ़िया है। अच्छा। हाँ, सब भले बा। चला। अरे चक्कू भैया, अरे मारे हमार जान ला मोच एकदम खड़ी कर दिया। हाँ दादा, समझ ना पावत है। अरे यार, पर समझ ना पावत है, जौन रुपयवा पेलम पेल देत रहे ना, मारे हमरे ससुररिया में हमार शान रख दिया। भले हमार में छोट छोट बा, लेकिन वहाँ एकदम खड़ी करके रही। अरे यार, ये हमार झूठ बोले वाली कौन बात बा? हम देखा झूठ ना बोली। अरे दादा, हरिश्चंद्र ना बना, देख हम देते हैं। अरे हमा यार, का हम गलत बोलत है? आए मार 100 पे 100, 100 पे 100। गाँव वाले एकदम जान ले कि बटोर गए। अरे दादा, ई तू का कहत है? हमरे त कुछ समझे में ना आवत बा। अरे वही ससुररिया हमरे ना, हाँ। ऑर्केस्ट्रा होत रहा, तो जब पतरकी निकरी ना, हाँ। मैं धई के नचाइस ऐसे। हाँ। और जब लगाइस एक झुमका ऐसे, हाँ। तो चक्कू भैया के नाव से निकला 100 रुपया। चक्कू भैया न्यू कबीरपुर से दीना दिया, तब तो हमार सीनवा अरे दादा। एकदम फूल के गरगज हो गया। दादा, जतिया ना लिया, हे दादा। और जब ना, हाँ। ऐसे ठुमका लगावे तो 100 रुपया, फिर लगावे फिर 100 रुपया। मेरे गाँव वाले एकदम धुआं कर दी। ए दादा, चुप मार लेता है। अरे राजू, का चुप मारे, जब बढ़िया काम के है, तो कहाँ कौन बुराई बा हमार? ए बाबा, ये तो समझता है। हाँ दादा, तो सही कहत है। आखिर बढ़िया काम किया तो काम कौन बुराई बा? नहीं दादा, कौनो बुराई ना बा। काम किया भाईवा, तोहरे सब हमार जान ल्या इज्जत रख दिया, और हमरे पैसो ना रहा, हम बहुत सोचते विचारत रहन। अब जाई लंभौनो कहाँ थोड़ा शाबाशी दाइन दी। अरे बाप रे बाप। दोनों जने बहुत बढ़िया काम किया, भाई हम जात हैं। बहुत बड़ा गड़बड़ कर दिया। ई झगड़ुआ कुल काम खराब कर दिहिस। झगड़ुआ नहीं खराब कर दिहिस, अब हम तहार खेल खराब करबे। ई बतावा, तू कहा हम जात हई मामा खिए, ऑर्केस्ट्रा में कैसे जाए पहुँच गया, हैं? हे भवानी, चला गया, गलती हो गया। अरे कैसे चला गया? नहीं, राम भवन नंबर लेके गए हैं। अरे भगवती काटू, तू ना गए होते का, तोका जबरदस्ती लेके चला जाते, गदहरा हो गिरा का? अरे। ई बताओ, पैसा कहाँ पाया तू? पैसवा ना, हाँ। जौन 2000वा धरे रहे, वो लेके गए। कहो, तू हमरे पर्स से रुपया निकाले? तहार इतनी बड़ी हिम्मत, तू हमरे पर्स से रुपया निकाले और लई जात रंडी नचावत रहा? अरे हम कहूँ से कम है का? नहीं, पतरकी खान लागत हो लेकिन। अरे कवन कमी रही हमरे खूबसूरती में कि हम तोका ना पसंद आयन, तू रंडी के लगे चला गया? अरे राम। अरे सुनबू, उहे कजरवा थोड़ी और बढ़ाए लगावा ना, वही खान लगबू। अरे तो का कजरवा पूरे मुंह भरन पोती गाड़ी का? लेकिन बहुत जमत रही हो। हे, तू के बड़ाई की, हाँ? जा वही के लगे तू चला जा, वही के लगे चला जा के रहा, शादी कर लिए के रहा ओसे। का करे हमरे लगा चला आया? का करे चला आया हमरे लगा? अरे हम का बताई, बहुत लेकिन तुहू बढ़िया लागत है। अब गलती चला गए महारानी, अब यस गलती न होए। अरे नहीं, नहीं, अब तू हमरे गोड़े गिरे लायक ना रह गया। अब तू जा, और वही नचनिया नचावा, बतावा, हम आपन पियट काट काट रुपया जुगाड़ के रखे रहन चोराई के, और तू कल्लम निकाल लिहा। लेकिन बहुत मजा आया करे में। जात है। भगवती काटा एकदम तंग कइ के रख दिए बा हम्मे। ई बतावा। हाँ। हमरे भैया ये ठीक है भौजी जी? एकदम चकाचक है तोहरे भैया भौजी, आपस में चौचौ चौचौ करते हैं, बात नहीं ना। अच्छा। का राम मोहन भैया, अरे हवा एकदम मजा लाइ दिया। अरे दादा, अरे दादा, तंची थाम के बात। का यार, अरे आप जब रुपयवा दियत रहे ना, तो वहीं बगलिए हमहू रहे ना, तू ध्यान ना दिया। अरे दादा, तंची कम बोला जब यार। 100 रुपया तू दिया, अब चिल्ला न जोर से कि जवन बा 100 रुपया न्यू कबीरपुर से राम भवन भैया की तरफ से, तब तो हमार सीना एकदम गरगज भैया। अपने ससुराल वाले जवन सार वार हमरे रहन कहन देखे, ये हमरे गाँव के मनैया है, ऑर्केस्ट्रा देखे। दादा हो। मजा आया ये। दादा, दादा, दादा। अरे तंची है झूठ बोल यार, घर ना बता। भगा राजू, हम जब कबो झूठ ना बोल, काहे हम झूठ बोली? झूठ बोले कौन बात बा? जौन बात सही बा, सही बा। रुपया भाई गजब दिया है, एकदम ले 100 100 के, ले 100 100 के, एकदम झड़ी लाग गई, गाँव वाले मुँह एकदम बंद कर दिया। ये मजा दादा आई। तू काव कहा था यार? अरे अरे, दादा, दादा, दादा। अरे वही हमरे ससुररिया ना, हाँ, दादा। जवन ऑर्केस्ट्रा हुआ था। दादा, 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 दादा। वही ऑर्केस्ट्रा में घर है, सब ऑर्केस्ट्रा देखे। अच्छा। मारे रुपया एकदम गांज दीन। सबका एकदम सनासन, मैं बढ़िया बढ़िया मनैया रहे के उनके सबके आगे टिकबे ना के। मजा आ गया, हमार तो मारिन एकदम मोछ खड़ी हो गई। अरे दादा, अब तो चुप मान जा यार। अरे राजू, हम का कहते हैं, अच्छा ठीक बा, हम शाबाशी तुम्हें दे दिया ना, हम जाते हैं भैया। जानता है। ओहो, हाँ? तू तो कहा जात है ससुरारी, हाँ। और जौन बा हमार सरवा बलाए बा। हाँ। और तो क्या हुआँ रंडी नचावे गए रहा, हुआँ दादा के ससुरारी पहुँचा, हाँ? का करी, एक ठी पतरकी बहुत बढ़िया नाचत, वही देखे चला गए। अब तुमका हम नचाए थे, कोहे 1000 रुपयवा दे रहेन, हाँ? यही ताय कि जा तू हुआँ रंडी नचावे। नाही, हम कुल वही के ठका ठक, ठका ठक उड़ाए दिहन। इतना बढ़िया आँखी रही ओकर, इतना बढ़िया नाचत रही, हम का कही तब। तो काहे जाते वही? जा वही पतरकी के लगे। तू मोट टाँठ होई गऊ, इतना बढ़िया पातर की बा कि का बताई। तो वही पतरकी के लगे जा, वही जा रंडी नचावा। अब घरे आया ना, बताइ देत हई तुमसे हम। अच्छा, गलती होई गई, क्षमा कइ दे। अब एक दाएं गलती होई गई, क्षमा न करबू हमें तू? ऐसे तो हर रोज के बाय। बतावा इनका, अब ना 1000 रुपया दे रहन कि जा चला जा ससुरारी। अब ना जाब। अब ना जाब। गलती होई गई, सीधा चला जा, हमरे आँख से दूर होई जा तू। एकदम हमार दिमाग खराब कइ दे है तू। अच्छा, गलती होई है महाराज, अब फिर आओ, अब जा गुस्सा शांत होई। एकदम दिमाग ना खराब किया, बता दे। और देखा। ओहो।